दीदी, अब अपने सबका अक्को काम नहीं करे क पड़े। ए राधा, भैया अपने सबका देख के वैसे जरत रहे, अब उनकी मेहरारू कहिया काम करे क पड़े, तो अपने सबका देखि के और जरिहैं। अरे जरत है तो जरते नहीं है भैया, अपने सबके कुछ नहीं बिगाड़ पइहैं, जब तक अपने अम्मा जिंदा हैं। अरे भौजी कहिया तो नौकरानी बनाई के रखा जाए। शुरुए से भौजी से काम कराए लीन जाए, तो नौकरानी बन के रहिहैं, और नहीं तो ये बाद में यहाँ खोपड़ी पे चढ़ के रहिहैं। इहे तो हम तोहे समझाइत है दीदी, नैहरे मइहाँ अपने सब एक तिरिन ना इसकावा जाए, झाड़ू, पोछा, बर्तन, गोयर, बछरू, सारा काम भौजिन से करवावा जाए। अब भैया कमइहैं, अम्मा कहिया देहैं, अपने सब उड़ावा जाए, मौज करा जाए। और इन्हें मोटका हथिया का नौकरानी बनाई के रखा जाए। हाँ हो छोटकी बहिन, ऐसे करा जाए, जावा जाए अपने सबका ससुरे में गुलामी करे। अहि रे मोरी बहिनी, ये दोनों जनी हमारे नंदी हुए कि अगलगनी हुए? हमरे राजा जी बाटे, दिन रात इनके दोनों जनी के चिंता मइहाँ परेशान रहत है। कहिन, ए मोटका, हमरे दोनों बहिन के इज्जत ये तोहरे हाथ मा बाटे, तुही इन्हें सिखाए समझाई के अच्छे से राखो। और इनके सब जनी यतना बिगड़ चुकी हैं, यतना छुट्टा साँड़ होइ गए हैं कि कभो हाथे मइहाँ अइबे नाई करिहैं। बाप रे बाप, देखते हो, अबहीं हमें चारो दिन आई नाई भय, और हमरे बारे मइहाँ केतना ये बुरा ये सब जनी सोचत ही। देखित है, तू हम्मे सुधारत हो कि हम तुहे सुधार देइत है। लिया बच्ची पनिया, लिया बच्ची पानी। ला भौजी, हलियो लियो गिलासवा। ए भौजी, हमहू पियासी है, हमरे खरती नाई लाई पनिया? ए भौजी, जाओ हमरे खरती ले आओ, हमहू पियासी है। छोटकियो बहिनी के हमरे ले आओ, भरी के दे दियो पनिया। तोहरे दोनों बहिन के हाथ गोड़ नाई है कि लइके आई के पी लियो पानी? आए भौजी, ई का कहत ही? सुबेरवे से बैठ के खटिया के कर तूरत ही दोनों जनी, लाई के गिलास पानी नाई पी सकती हो? 4 बजे रात मइहाँ उठन है, करत करत एतरी जोनी हम्मे होई गए। आई इनके सब जनी ये घूंट पानी नाई लइके पी पौती। हाथे गोड़े में तोरे कनरा लाग है। ऐ भौजाई के साथे हिल मिल के रहा जात है, तब्बे नंदी भौजाई के पटत है। जाओ बच्ची जाओ, पानी लाई के पी लियो। तहार हिम्मत कैसे परी हमसे ई मेर कहे का? आज तक माई से जवन अपने मांगिन तवन तवन हमारी माई लायक हम्मे दिही, जबान नहीं उभारी हम्मे। काल के आई तू हमें सहूर सिखावती है, हमें जवाब देती हू तू पलटी के। न तुहे हम जवाबे दीत हई, न तुहे हम सहूरे सिखाइत हई। जाइत हई हम बर्तन माजे और हाथ गोड़ दऊ देहे है, पानी लइके पी लियो। अहि रे मोरी मैया, अबही चारो दिन नाई भे डोला उतरी हैं, कैसी फटर फटर जवाब देत हैं दादा रे दादा। अय बच्ची, पहिले भयवे दुश्मन रहा हमरे सबके, अब भौजइयो दुश्मन होई गए। सही कहिउ दीदी, समय रहे पर इन्हें सुधार लीन जाए, नहीं ऐसा ना हुए कहूँ चौको बर्तन करुआवे अपने सबसे। चलो बच्ची चलो, माई कहिया सिखावा जाए। हाँ चलो दीदी चलो। लाओ चली जल्दी से माज धोई लेई, जौने सौकेरे चूल्हा बार देई, खाना बनी जाए। अरे राम हो, अरे दैया हो। सासू अम्मा कुछ पिरात है? यह गोड़वा के गठिया बहुत पिरात बा दुलहिन। ला सासू अम्मा मीज देई गोड़वा, अब्बे ठिकाए जाए। ए रहै देव दुलहिन, अबहीं एक्को महीना तोहे नाई भय आवत जा, तुम्हारे गोड़ो हाथ मीजे लागियो बच्चा। काहे न मीजी अम्मा, सास ससुर के सेवा कई दिए चाहे कौनो धाम न जाए, जाने कि हम कुल धाम कई के आई गेन। ए दुलहिन, इतना नीक नीक संस्कार कहाँ सीखियो है? ए सासू अम्मा, ई संस्कार हमार अम्मा हमार बाबू हम्मे दिहिन है। कहिन बिटिया हो, ससुरारी मइहाँ जायो, सास ससुर के अपने पति के सेवा किहो, अपने नंदी कहिया अपन बहिन बिटिया समान देखियो। हे भगवान, ऐसे हम पतवा चाहत रहेन, ऐसे पतवा भगवान हम्मे दे दिहिन। देखती हो दीदी, किस माई के आगे चिकनी चुपड़ी बातें करती हैं। देखियो रहा बच्ची, हुआँ अपने सबका किस हड़काए लिही हड़काए, कैसे अब माई कहिया हम सिखाई समझाई, यह बैठी बाय मटकी। हे अम्मा, तुहसे हम कुछ कहा चाहित है। हाँ दुलहिन, कहा जौन कहा चाहती हो। हे अम्मा, अपन तुहे हम महतारी समझ के कहित हई, अपने दोनों नंद का अपन बिटिया समझ के हम तुहे बतावा चाहित है। हे अम्मा, दोनों बच्ची लोग का देखि के हमें बहुत दुख हुअत है। ऊ काहे? इहे कहा चाहित हई अम्मा कि बच्ची के बियाह भये 4 साल होइ गए, अबहीं अपने ससुरे नाई गई, चौथो पूर हुए वाला बा, पचवा लागे वाला बाटे। सब कहत हई कि दूसरे कई बिटिया 10 ठू राख लियत है सब, लेकिन आपन बिटिया एक ठू नाई राख पावत। हम इहे कहा चाहित हई अम्मा, जौन तौन समझती है, टोला मोहल्ला गांव जवार सब काव कहत है। हाँ हाँ, समझत है दुलहिन। अम्मा हो, बच्ची लोग के कौनो चीज के सहूर नाई है, न झाड़ू लगावे के सहूर है, न बर्तन माजे के सहूर है, न कपड़ा छाटे के सहूर है, न खाना बनावे के सहूर है, न समसे बैठ के खाबे करे, इनके सब जनी न इज्जत शांति से रहबे करे। समझत हो अम्मा? हाँ, हम समझत हई दुलहिन, तू इहे कहा चाहत हउ कि अपने बिटियन कहिया हम सहूर सिखाई, नात बात चीन्है, आपन परिवार चीन्है और काम धंधा करें, घर के कुल काज काम सीख लिएँ। समझदार के लिए अम्मा इशारे काफी है, काहे से कि हमरे नंदी हुए, हम तो अढ़े नहीं सकित कि बच्ची ई कइ लियो, बच्ची ऊ कइ लियो, बच्ची हई कइ लियो। तू महतारी हुओ, तू कुछ भी करवाए सकत हो, और हम्मे दोनों बच्ची बोझ नहीं है कि दोनों जनी हम्मे बोझ हैं। अरे, हमने सब जनी का जिंदगी भर राखी के, बैठाई के, बनई खवाई, सेवा पाती करी, लेकिन ये महा बेइज्जती है अम्मा। और अपने घरे रही है, वो महा कौनो बेइज्जती नहीं है। सब कहावत ही कहत है कि ससुरे में बिटिया के डोली जात है नैहरे से, और ससुरे से अर्थी आवत है। ठीक है दुलहिन, अब तो चिंता ना करो। अही रे मोरे रमवा, इनके मोटका भैंसियो के कहे, अब चली दोनों बहिन हमरे काम करी घर के। अरे चुप रहा बहिनी, चुप रहा, अबहीं बोल ना यह मोटकी के सामने। अबहीं बोली देबू तो सारा काम बिगड़ जाए। अम्मा कहिया बाद में सिखवा भरवा जाए, जब ये मोटकी हथिया ना रहे तब। हाँ दीदी, बात तो तू सही कहत हियो। जौन हम काम धाम करे खरती, गुलामी करे खरती ससुरे में नाई गेन, तौन हम नैहरे में हिया गुलामी करब। देख ले बच्ची, जौन चाल चलब ना हमी कि मोटकी का खुद हम नौकरानी बनाई के राखब। चल बच्ची चल, जब ई मोटकी हथिया चली जाए तब अम्मा से बतुआवा जाए। हे दुलहिन, तहार बात सुन के हमार मन खुश होई गए कि हमरे दोनों बिटियन के बारे में हिया तू इतना अच्छा सोचत हो। अम्मा, हे अम्मा। का हुए बिटिया, आवत है? हे अम्मा, तू ना जाओ, वन्ने दोनों जनी का खुद तू हिया बुलाओ। तोहरे दोनों जनी के देहिया में हिया घुन लाग है, हिया नाई आए सकती हो। हमरे बुढ़ापी समय पहियर हमरे जांगर धरा है। बचपन से आज तक जवन नाई भय, तवन करावा चाहत ही मोटका भौजाई हमार। देखती नाई हो हमार दीदी, किस माई कहिया सिखाए सिखाए भरती है। सिखवे दियो बच्ची, कुछ न कर पइहैं परे सबका, एक रोवा टेढ़ नहीं। अम्मा, ए अम्मा, इतना याद राखो बच्ची, जैसे माई आवे झूठे रोवे लागो। हाँ दीदी, हे दीदी, आई गई अम्मा, रोवे लागो अब। ए हमार बहिनी, का बताई तोसे, अक्का महीना नाई भवी हमरे भौजाई का है, ताना मारे लागी हम्मे। एसे अच्छा तो हमार ससुररिये रहा कि नून रोटी खाई के आपन दिन काट लेत। हम्मे यह नरक है। हे बहिनी, जाओ हमार कपड़ा उपड़ा पैक कर दो, हम जाए थे अपने ससुरे, हम यहाँ नाई रहा बच्ची। ए दीदी, तू चली जाबू अपने घरे, तो जीजा तोहे ताना मरिहैं, कहिहैं अपने नैहरे के बल पर बहुत कूदत रह्यू, भौजैया के अउते काहे चली आयु। का बताई हमार बच्ची, इतना दिन होई गए हमार माई खाना बनावत रही तो हम्मे लाई के खटिया देत रही। आज हमार भौजाई बनावत रही, गेन कहन, "ए भौजी, हम्मे खाना दे दियो।" कही, "तोहर हाथ गोड़ कटि गए बाय, तू बनाई के नहीं खाए सकती हो।" का बताई दीदी, हमहू गेन खाना मांगे, तो हमहू कहिया भौजी कही कि तोरे हाथे गोड़े में घुन लाग है, कनरा लाग है, तू परसी के बनाई के नहीं खाए सकती हो। एक जनी तोरे दीदी बाटी, उनके केथू सहूर नहीं है, ससुरे में गुजारा नहीं है, ऐसे तोहरो ससुरे में गुजारा नहीं है। और जब से आई भौजी, तब से का जनी कौन मंतर अम्मा के काने में ही फूंक दी कि अम्मा तो भौजी के पुजारन होई गई। भैया कमात रहे, अम्मा के लाए लाए दियत रहे, अपने सब जनी खर्चा बर्चा करा जात रहा, अपने मन के रहा जात रहा। अब अम्मा भैया भौजी के पुजारिन होई गई, भैया भौजी के कहा मानत ही। तो जा बच्ची, भला हमार कपड़ा, हम चली जाई अपने घरे, अब हम हिया नाई रहब। हो देखो ले हाल, जब से हमारी बिटिया जन्म लिही तब से हमरे बिटियन के आँखी में हिया आंसू नाई आए। अब आज देखो ई पतोहा कउते हमरे बिटिया के आंसू आई गए आँखी में हिया। जौन दुलहिन हमसे कहत रही, देखो कुल गलत कहत रही। मान लिया तू सहिए कहत रहू हमारी बिटिया बिगड़ी है, तो धीरे धीरे हमारी बिटिया वे सुधरिहैं, यक्के बैग थोड़ा सुधरिहैं। इनके अउते हमारी बिटिया गई रसोई में खाना मांगे, ये हमरे बिटिया का ऐसे जवाब दिही। ए बच्ची, हम रहब ना, हम चली जाब, चाहे अम्मा आवे चाहे ना आवे। ए दीदी ना जाओ, तू चली जाबू तो हम कहाँ जाब? तोहरे सहारा तो हमहू बाटेन। ए बच्ची, तुहा तो रहे ही पड़े, जब तक तोहर बियाह गोर नाई हुए। ए बिटिया, ई का कहत हू तोरे दोनों जनी, और कहाँ जाते हो? तब से बलाइत है अम्मा, पतोह लगे बैठी हो, आयु नहीं है। अब बिटियन से प्यारी तोहार पतोह होई गए। हाँ अम्मा, अब तोहरे लिए बिटिया से ज्यादा जरूरी पतोह होई गए। ए बच्ची, जैसे तू वैसे पतोह, तोरे तीनों जनी का बराबर समझित है। हे अम्मा, तोहार पतोह है तू जानो, हम्मे केतना उल्टा सीधा बोली, कही तू अपने ससुरे से आए बाटू, हमार खाए खाए के कुल चिक्कन करे खातिर तू हमरे मर्दे के बोझ भय बाटू। ऐसे न हुआ तू तोर ससुरे मा बसर न हुआ, तू मार के खेद दिन गए हयू, आए हयू यही छौनी छाए हयू। ये का सब कही है बिटिया? ई कहीं तो कहबे किही अम्मा, अच्छा खूब हमें गरियाइबो किही। हे अम्मा, दीदी तो जात ही अपने घरे, अब हमरो बियाह कइ दो, हमहू अपने घरे चली जाई। हम नाई रहब यहाँ अम्मा, रहे भौजी फैलहरे। तुहें कहूँ जाए कौनो जरूरत नाई है बिटिया। देखी वह दामाद बाबू केतना घमंड से बात किहिनी है। जब तक वह नकुना रगरिहैं नाई, तब तक हम पठइब नाई। और जैसे तोरे भैया के सुधारे हन, तैसे मोटको का सुधार देब एक दिन मा हम। सही मा अम्मा, सही मा अम्मा सुधार देबू भौजी का, तब ना जाबे। अब्बा यही लागे दुलहिन से पूछित है। एक महीना से भौजी चाल चलत ही, और हमरे सब जनी ई मेर चाल चलेन कि पाँचो मिनट नाई लाग। नंदी लोग का हल्के में समझती हैं। अरे उन्हें मोटको भैंसियों का ऐसन नाच नचाइब हम ना, ना घर के रहिहैं ना घाट के। सही कहो हमार दीदी, हमार तहारे घर मा राज चले, भौजाइन के नाही। सही कहो बच्ची, जब नंदिन से भौजाई काम करइहैं ना, तो भौजाई गुजारा ससुराई में कतई नाई चले। उन्हें तो यह घर से हम निकार देब। जरूर उन्हें यह घर से निकार दीन जाए दीदी। चलो देखा जाए अम्मा भौजी से कौन बात करत ही। अम्मा, ए अम्मा, राधा, ए दीदी। अरे बेटवा, आज बहुत जल्दी आइ गयो दुकान पर से। हे अम्मा, दुकान के काम खती हम एक हफ्ता खती बहिरे जाइत है। अरे बेटवा, ई का कहत हो? हे अम्मा, दुकान के सारा सामान खतम होइ गए है, तो जाई ले आई कुल। हाँ बेटवा, जाओ ले आओ, सामान सब दुकान में ही खतम होइ गए बा, लइबो न तो बिक्री कहाँ से होए, चार पैसा के कहाँ से कमाहगी होए? तो ठीक है अम्मा, जाई खाना वाना खाई ली और एक दिन के संती राही के खानो ले ली और मलकिन से बताए देई। ठीक है बेटवा। हे भैया, एक दिन का संती पूड़ी बनवाए लिहा भौजी से। ए बच्ची, चल तू ही बनाए दो पुड़िया। तहार भौजी तो जब से आई तब से रोजे बनावत खवावत ही, एक दिन तोहरो हाथे के खाई लेई पूड़ी। हम न बने पाइब भैया, हमार मूड़ पिरात है। हाँ हाँ, वका तो हमें पता है, तुहें एक तिरिन उसकावे कह दियो तो दबाई जाती हो। हाँ हाँ भैया, दबाई नहीं, तहार घर छोड़ के जइहैं, अइबो तो तुहें पता चले। और हे अम्मा, गए हो भौजी से कहियो नहीं? देखती नहीं हो बच्ची, 8 दिन खरती हमार लड़का बहिरे जात है और तुहीं पूछो पूछो लगाए है। हमरे लड़का के जाए दियो, तब दुलहिन से आराम से पूछित है। जैसे तुहें पैदा के हैं, जैसे तू हमरे लिए है बच्ची, वैसे हमार बेटवा पतोहिया हुआ। अच्छा अम्मा, ठीक है, चलत है हम। चलत है मलकिन, अब हम, तू आपन ध्यान रखियो। ठीक है, अच्छा जाओ और जल्दी लौट के आयो, तोहरे बिना हम रह नाई पाइब। ठीक है, हम जल्दी लौट के आइब। और मम्मी से बोलियो चालियो, और बहिन के बात ही हमरे ध्यान ना दिहो, बहिन लोग हमरे बहुत चालबाज हैं। और टाइम से खाना पीना खावा पिया किहो, और हम फोन करा करब। ठीक है जी। घर छोड़ के जो जइबा, दिल तोड़ के जो जइबा, दे दिया राजा जी अपने हाथे से जहर, खाई के मर जाइब हम। का कही बहिनी, जाते हमें छोड़ के, कमाई खाए, कमाई कमाए, कम से कम अपन परिवार अपने आँखी के सामने त रहे। आजकल का जमाना देख के हमरे बहुत डर लागत है। हे बेटवा, जात हो, अपन ध्यान रखियो, टाइम टाइम से खावा पिया किहो बेटवा। पाए लागी अम्मा। जा बेटवा, हमरा उमर लाग जाए तोहें, यक्के ठो हमरे बेटवा है। हमार बेटवा हमरे आँखी से दूर होत है, हमार जियरे निकर जात है, लेकिन हमार बेटवा सोचत है कि हमार माई खाली अपने दोनों बेटियन का मोहाती, हमें नाई मोहाती। हे अम्मा, भुलाई गयो, भौजी से पूछबू नाई? चलो बहिनी, पूछ लेथी, माई तोहरे सब जनी तक्कर मचाए है। का बताई बहिनी, वनके जाते जैसे लागत है कि हमार केहू कुछ चोरा लइ गए। दुलहिन, ए दुलहिन। का हुए अम्मा? का हुए सासू अम्मा? का कही हो अपने नंदियन का दुलहिन? हम तो कुछु नाई कहन अम्मा बच्ची लोग का। सुनी लिहो बच्ची, दुलहिन तो कहत ही हम कुछु नाई कहन है बच्ची लोग का। पनिया मांगेन है तो का कही हो मटका भैंसियो हथियो? तुहसे बड़ी हन बच्ची, तनिका जबान संभार के बोलो। संभार के बोले का तू सीखो मोटका भैंसियो हथियो। चार दिन भय नहीं तुहें आए, हमरे महतारी कहिया सिखावत हो तू। हमरे महतारी बिटियो के बीच में यहाँ फुटवन डारत हो। ए मोटका भैंसियो हथियो, अगर हम जाने होतेन तहार महतारी बाप वही मेर संस्कार अकिल बुद्धि सिखाए बाटे, तो अपने भैया के साथे तहार बियाहे न हम होए देतेन। हे छोट पटाखा, जबान संभार के निकारो, तोरे भैया के लगे नहीं लगाई थे अब्बे फोन हम। लगौती नहीं फोन मोटका भैंसियो हथियो, वही तो मेहर कुट्टा हइये है। उठाए लियो जी फोन, देखत हो, तहार बहिन लोग मारत ही हमार राखुत नाई राखे ही घर मा तोहरे जाते। ए बिटिया, परेशान न कर अपने भौजी कहिया, तहार भैया अबहीं जाते है, तहार भौजी वैसे परेशान है। हमार मुँह तो बंद करावत हेउ, भौजी के नाई करावत हेउ। देखत हेउ, बड़का भैया के धमकी देत ही, भैया के लगे तोरे फोन लगाई थी, लगौती नाई भैया के लगे फोन। भैया हमें घर से निकाल दे हैं, हम डराई थे उन्ना। फोनवे नाई उठावत है। का भा मोटका भैंसियो, फोनवा नाई उठाई? कान खोल के सुन लियो, जबान संभार के निकारो, न तहार कमाई नाई खात हन, अपने मर्दे कमाई खात हन, अपने बाप महतारी कमाई खाए का हन। ए बच्ची, काहे भौजी से झगड़ा करत हे, ना करो। हे अम्मा, अगर हमार मुँह पकड़बू, हमार मुँह चुप करबू, तो हमरे दूनो बहिन के मरा मुँह देखबू। हाँ अम्मा, दीदी सही कहत ही, अगर आज हमरे दूनो बहिन के मुँह पकड़बू, तो अपने पतोहे के जाती अपने दूनो बिटियन के मरा मुँह देखबू। बहुत तू हमरे महतारी से आग लगाई दिहू, लेकिन कान खोल के सुनी लो मटकाओ, अब हमार भाई नाई है, हमरे घर से यही लागे तू निकरो। अगर तू रहबू ही, तो का जनी काव तू कर डरबू। निकल जा मोटका भैंसे, यही लागे हमरे घर से, हमार भाई नाई बा। नाई तू रहबू ही, तो हमरे महतारी का सिखाई सिखाई हमरे सबसे चौका बर्तन करवैबू, काम धंधा करवैबू, नौकर चाकर बनवैबू हमरे महतारी का भाइयों का सिखाई के। अब निकल जा यही लागे, निकल मटकी। ये हमार बच्चा, तहार भौजी कौन गलत कही? सहूर सीखे रहबू तो अपने घर मा रानी बन के रहबू, नहीं हियल का मारा बियल भय रहबू। इहे सहुरवा सिखाए है बूढ़ा, तब्बे इहे सहुरवा ये है हमरे सथवा करत ही। अगर नीक गुण ढंग सिखाए होतेउ तो अपने ससुरे महिया रहती, भौजी से नैहरे महिया बजती ना, घर से न निकरती कि भौजाई के लात नाई लागे देते ही दूनो जनी।